अरे, चहिया लइबू कि ना हो? लियावत है, मुँहे से निकरत देरी ना, चहिया चहिया रटे बाटा। नहीं, चाय पानी न मांगब तोसे तो और का मांगब? ला, हम चाय पानी अब ना दे पाइब, ठीक बा? झाड़ू, बर्तन माजा, धोवा, बनवा, खियावा, पूरा घरे के सारा काम हमरे बस के नाई बे, एक नौकरानी रख दे लियाई के। अरे, कितना तू काम करत है भैया? इतना काम हमका बहुत ज्यादा बाटे, हम नाई कइ पावत है। तो नौकरानी है, वो पैसा ना ले? पैसा ले दाना कमात है त। अरे, उहे पैसो तू ला, काम करा। नाही, हम पैसा ना ले पाइब, हम न पैसे ले पाइब, न हम कामे कइ पाइब। तू पैसा द केहू काम करवावा। चला ठीक है, तोहार भाव बढ़ी गे बा। कैसन भाव बढ़ी गे बा? जब हम नाई कइ पावत है त का करी? देखे सुने लायक रह तू और भाव उड़ तू। देखे सुने लायक नाई है। जा हट के, रख देते नौकरानी। हाँ, रख दे। हमें ताव जिन, हमरे हिम्मत ना आवे। कहाँ से नौकरानी लियाई, कुछ समझी में ना आवत है। अशोकवा के ना नौकर ओकर के बारे में पता बा, कैसे रहत हन, का कंडीशन हो, कितना लेत देत हन। चलत है वही से मिलब, ओकरे बाद वो जरूर बताए हमें कौनो नौकर के बारे में। चला ओकरे घरे निकली हम। ए अशोक भैया, अरे तनिका बाहरे निकरा हो। सोवत हन का? कौन भैंसा के नाई चिल्लात रे? आवत है हो, रुका मर्दे, तू कहाँ इधर आई है, बोला? चीन्हत ना है का भाई? चीन्हत है यार, का पधारा बतावा? बस वैसे हम तोरे लगे कुछ काम से आए रहे। कौन काम से? हमें एक नौकर चाहत भाई, खाना साना बनाए ले। नौकर? आपड़ पापड़, ई जौन कुल बा, कच्चा पक्का कुल बनाए ले भाई अच्छा से। भाई नौकर त न दे पाइब, लेकिन नौकरानी बा एक ठे। कुल कइले संभार ले। पूरा घर के तोरे काम करे, पगार पानी ले। अच्छा, अच्छा। हाँ। थोड़ा पेमेंट वेमेंट बात कइले अच्छे से। कुल हम बतिया के तोहे बताए देते ही, कहा था आज काली तक तोरे घरे भेज दे नौकरानी के। चला ठीक हो, खाली बा का? हाँ, खाली बा भाई, जल्दी में एक ठगरे काम छोड़े से ना। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक हो भैया, तू भेज दे भाई, थोड़ा खाना वाना माहिर रहे के चाहे, और कुल काम न करे चले, लेकिन खाना वाना खाना वाना एक नंबर बनावत है, टेंशन नहीं ले, ओकरे हाथे हम खाए ही। अच्छा, अच्छा, चलत है तब भैया। पानी वानी पी लेते तब अरे भैया, अब का पानी वानी पी भाई, मेहरारू एकदम तंग कइन आए बा, नौकर लियावा, नौकर लियावा, हमें कुछ सपरे न। बतावा, खाना ना बनाए पावत है मेहरारू नाज के। चली भैया। तब ठीक, चलो। चली देखी, हम्मे त लागत ई वाला हो की वाला, लेकिन भाई बड़ मनई होइहैं मालिक, का कहिया त अशोक, इहे घरा लागत बताएन, कहे रहन उज्जर पेंट से पेंट बाटे। चली देखी मालिक ओलिक देखात हन। ए भैया। हाँ, बोले कहाँ? हमें अशोक भेजन, गुड्डू के घर हो का ई? हाँ, हाँ, गुड्डू के घर हो। कहाँ जाए चाहत है ना? हमें अशोक भेजन, कहन गुड्डू के मतलब। ओ, अच्छा, अच्छा। अच्छा, काम खातिर आप आए हैं? हाँ, आप मालिक हन का? हाँ, हाँ, मैं ही मालिक है। ये हो घरा का आपके? हाँ, हाँ, हमार ये घरा हो। हम कहत रहे कि आप कुल बनाई लेथिन? हम कुल बनाए लेत भैया, मतलब काम धाम जवन कहबा तवन, हाँ, झाड़ू पोछा सब कुछ लगाए लेत है। अच्छा। हाँ। और कच्ची पक्की? खाना में का कहिया, पिज्जा, बर्गर, चाउमीन, सब कुछ बनाए लेत है। अच्छा, अच्छा। हाँ, गोभी भी सब, पकौड़ी सकौड़ी जवन कहबा आप कुल बनाए लेबे हम। ये तो नौकरानी ना बल्कि महारानी लागत है। वैसे आपके आदमी का करत हैं? अरे मालिक साहब, हम आपके का बताई, हमार पति पियक्कड़ हन, बेवड़ा हन, का किया तर कमातन मातन ना है। हमरे तीन चार ठो लड़कियाँ हन, उन्हें जिया खिया में हम सोची था अपन ये खाना पीना, झाड़ू पोछा लगाए के हम कमा सकी था। तब तो यानी कम काम में निपट जाए। पति एकर कमात ना, अगर 5-6 हजार पेमेंट दे देब, तब हमार काम हो जाए। चला ठीक हो, तब चला हमरे मलकिन तोहें देखायो खाए दें। चला ठीक हो मालिक। ठीक हो, आवा। ठीक। मलकिन! का हो? आवा। का है, ई के हो? अरे दीदी प्रणाम। खुश रहा बहिनी। जेकरे बिना परेशान रहू। ई नौकरानी है? आज से अपने घरे के हर काम काज नहीं देखी। बहुत छपटियात रहू ना। ई नौकरानी है? हाँ। ई तो लागत महारानी। का भय? कुछ ना। तब इन्हें ले जाए के अच्छे से कुल दिखाई दे और समझाई दे कैसे काम काज करे के बा और इनका रूम कवन रहे, आज से घरे रही है, ठीक? चलो ठीक। जा। आओ बाबू। यार बड़ी फिट फट लगत, लेकिन एकर नमवा त हम ना पूछे। तनिका बोलाई ते। तनिका यहाँ आवा 1 मिनट। वही। का सर? वैसे आपका नाम का हो? चंपा। ठीक हो, जाए, जाए, जा चंपा। ठीक। आइए बाबू, आइए। देखा बहिनी, ये हमार किचन हो, ठीक हो? हम दुखे से परेशान है, साफ सुथरा नाहीं कइ पाइत बढ़िया से। तू अच्छे से ढंग से, अपने ढंग से हर जगह देखते होबू कि जात होबू कई जगह काम धंधा करे। काम धाम तो तीन जगह कर चुकी है। हाँ, तब अच्छे से करू। देखा, एमे सब मसाला के मटेरियल है, ओमे जितना खाना बनवे सामग्री होत है, उहे कुल बाटे। और देखा, इंडक्शन है, ओकर बोर्ड वह बा, वहीं से ऑन ऑफ होए। फिर देखा, बेसिन वह बाटे, वहीं बर्तन धोवे होए। चला, देखा, ठीक। फ्रिज बा, फल फूल हिम रखात है, सब कुछ। फ्रिज कैसे यूज कई जात है, तुम्हें पता ही बा। हाँ, फ्रिज साफ सफाई ज्यादा ध्यान दिहू। पिज्जा पिज्जा खात हो सब कुछ, जैसे मतलब बर्गर उर्गर हो, ये चाउमीन वाउमीन हो, ये सब कुछ खात हो? नाहीं बहिनी, हम सब शाकाहारी है, वैसे ही सब ना खाए। अरे, वो सब ना है, जैसे मतलब बर्गर उर्गर, चाउमीन वाउमीन। हाँ, ये सब नॉर्मली भोजन मार्केट वाला करत जाइत है। ठीक बा? ठीक हो भाभी। हाँ, एमे देखा आटा रखे है। ठीक। ये देखा स्टैंड बर्तन रखे वाला है, और देखा गैस नीचे से ऑन ऑफ होत है। गैस से बनाए हो चूल्हा पे? नहीं, नहीं, गैस पे बनाए है ये। हर जगह जहाँ जाए थे, मतलब जानते हो, बड़े लोग काम देत हैं। चलो ठीक। ठीक भाभी। चलो तोहार कमरा दिखाई। ठीक है भाभी, बहुत अच्छा घर दुआर हो। इधर आइए, देखिए आपका कमरा है, ठीक है? यहीं आपको रहना है। देखिए, लाइट की व्यवस्था सब यहीं है। हाँ, ऑन ऑन करे खातिर। हाँ, मोबाइल वोबाइल आपको चार्ज करना है या कूलर या कुछ भी फैन वैन चलाना है, चला लीजिएगा। ठीक है। हाँ, थोड़ा साफ सफाई इसमें भी करना है, अच्छे ढंग से आप रहिएगा, पर्दा डलवा देंगे। मैम, ये सोफा है का? इसे, इमा का हो गुद्द गुद्द करत है? अरे, गद्दे हैं। अच्छा, अच्छा, तो सो देख ली। सो जाइए, अब आपको तो यहीं में रहना है अब। ठीक है मैडम। चलिए ठीक है, और दिखाते हैं, फिर सोना। ठीक है मैडम जी। अब तो आज से आपको यहीं रहना खाना यहीं है ना, यहीं रहिएगा मेरे यहाँ। ठीक है मैडम जी, लेकिन 24 घंटा आपकी ड्यूटी रहेगी। ठीक है मैडम जी, लेकिन हमारा तनख्वाह कितना? हमारे बच्चे हैं ना। चलिए ठीक है, तनख्वाह के बारे में मालिक से बात कर लेना, मालिक बताएंगे। ठीक है मैडम जी, चलिए। आइए। साहेब सोवत हन का आप? बोला। साहब, मैम कुल चीज बताए दिन, लेकिन का कहिया, पेमेंटवा आप कितना देइहैं? पेमेंट ना बताइन है? नहीं, कहिन जा साहेब बताइहैं हमरे। हम कहत है पेमेंट तोहार पहले कितना मिलत रहा तोहें? पहले साहब हमार मालिक बहुत अच्छा रहन, 10,000 हमें देत रहन, लेकिन उन खत्म होइ गए हैं। 10,000 देत रहन। देखा, हमें पेमेंट पे काम हमें मतलब ना हो, मतलब पेमेंट पे काम तोहे ना करे के हो। काम तोरे परफॉर्मेंस पे रही, ठीक? कितना अच्छा तू करत हो। हाँ, हम तोहे 10,000 ना, अगर बढ़िया हमरे मन के काम करबू, 10 लाख भी मिल सकत है। ठीक, जैसे हम कहब अगर वैसे करत हो, हमरे मन के काम करत हो, हमें अच्छा लगत है, तो तोहार पेमेंट समय समय पे बढ़त रही। ठीक? ठीक हो साहब। जा। ठीक। अब देखा कैसन काम करत हिन, का इनकर परफॉर्मेंस रहत हो, तो समय बताई। लेकिन लड़की जमत बा, लगत बा काम धंधा बढ़िया करी। आज काऊ बनवाई लड़की से, कल से बनवाई, सोच समझ लेई तब बताई ओके। The next day. Madam जी सोई हैं इन्हें, चलता झाड़ू पोछा कुल लगाए देबे, तब उठी उनकर बिस्तर फिर से अच्छे से बनाए देबे। आज को उनके अवइयो बाटे इनकरे किहाँ। कुर्सी उर्सी। साहेब कहत रहन 10,000 से तोहका हम 25,000 देब, लेकिन का कहिया तो भाई अच्छा काम करबू तब। लेकिन हम इतना अच्छा काम करब न कि हमरे लड़कन जिंदगी संवर जाए, पढ़ाई लिखाई लेबे। मार परानी पियक्कड़ खवक्कड़ बाटे। चली झाड़ू अब लगाई दी, पोछा लगाई चुकी है। सब कुछ काम ओके कइ दे। कमर उमर हमार एकदम बहुत अब टूटे लाग बा, दवाई उवाई लेवे क होए लागत है। अरे राम, चलिए मैडम जी देखी, मैडम जी बुलावत हैं, का लागत है। चलिए उनकर बिस्तर उस्तर सही कइ देई, बाहरे साफ कर भाई, अब अंदर साफ कइ लेई। आज कुछ मम्मी, बुखार लागत है। टेडी पेड़ बा, का बिट्टी? चला। पापा के पेट पिराता? हाँ। घरे चली? चला ठीक है बिट्टी, आवत है ना। चला पापा के देखा है, हम आवत है हाल चाल, मतलब पैसा वैसा। अरे राम राम, कहाँ से पैसा चली? साहेब से देखी माँगी के भाई, अब हम एक ही दिन भय आए। अरे भगवान, उनकरे का होई ये पेटे में बतावा। अब इतना दारू पियत हैं, समझ में ना आवत, इतना मने करी त कमाए कमाए लइ जाइत है, अपना पी ना आवत हन। चली का कही, आज साहेब से पैसा माँगी, अबे हमें एक ही दिन भय आए, देखा देत हन साहेब। इनकरे लगे फोन घंटी जात, देखा उठावत हन। हेलो चंपा। हाँ, हेलो। कहाँ हऊ? का होई के, कहरत कैसन हया? अरे का बताई, जब से तू कामे पे गए हऊ तब से पता न काहे सीनवा में न बड़ा तेज दर्द होत बा चंपा। अब लागत हम बचब बचब न। नाही बचबा न, और दारू पिया। जब दारू पिया था नदीगाड़ू त का होए बतावा? अब बतावा, इतना हम खटनी खटी था, अगर दुई पैक साँझे के न चढ़ाई तो हरारत हमार दूर कैसे होए? चंपा, तू काहे दारू बिदा कमेंट करत हू? अब हमरो तबीयत ना ठीक बा, हम इहे उहे नौकरानी के ना काम करत है, या तोही लायक होता, आज दारू न पीता न, दरुआ जौन पियत हुआ पैसो बचा के रखता नदीगाड़ू, तो अपने दवाई दर्पने भरे क होइ जात। अरे हे चंपा, अब जिन गरियाव, हम तोसे ई कहत हई, 20,000, 25,000 कहूँ जुगाड़ बताव, आव ले चल हमें भर्ती उर्ती करो, नाही त न पति खोइ देबू चंपा। हाँ, खोइ न देबै, आवत, चला ठीक बा, चलत ही मालिक से पैसा माँगब जाना। अरे चंपा, मालिक के भरोसे जिन रहा चंपा, भाई तो तोहे का हम अपन किचनिया बेच के दे देई का तोहे पैसा? अरे चंपा, तोहरे डबल बा, बेच देबू, कौनो दिक्कत ना है। अरे बाप रे, बतावा, हमरे पति होई, हमरे मतलब दुश्मनी चाहत बा। चला ठीक हो चंपा, ज्यादा बहस न करब, और तेज दर्द बढ़त है, जल्दी आवा। ठीक हो, आवत है, नाही त पहुँचत पहुँचत पैबू ना चंपा। ठीक, ठीक हो, पैसा लेके बिट्टी बताएस, फोन आएस हमरे लगा, बताएस पापा के तबीयत खराब बा। ठीक हो, आवत है। हमही भेजे रहे, कहे जो ललवा कही आओ, नाही तोर महतरिया हमें खियाल ना करत। नाही ना खियाल करत है, नदीगाड़ू से कमाए कमाए लइके आवत है, एको रुपया हमार फरियात ना, तोही के पीछे कुल हम फूक देत है। हमही फरियाई जाई, ऐसन खियाओ पियाओ, आओ जल्दी। ठीक बा, आवत है, रख। साहेब, साहेब, हमें पैसा चाहत रहा, हमरे पति के बहुत ज्यादा तबीयत खराब बाटे। साहेब, हमसे का कहिए, चाहे जवन काम करी हम कइ लेब, लेकिन हमें साहेब पैसा दे दे। अबहीं त आज तू पहली दिन आऊ है, इतने जल्दी तोहे पैसा कौड़ी जरूरत आई है? साहेब, हमरे पति के बहुत ज्यादा तबीयत खराब है साहेब, वो पैसवा दे साहेब। हम समझ गए, तू चालबाज हऊ, सोचत हऊ पैसा लेके निकल ले। नहीं साहेब, हम अपने छोट बिटिया बा, हम वही दे दे पैसा हम। एकदम साहब, तू माफ करा हम्मे, हम पैसा कौड़ी तोहे दे न पाई। नहीं साहेब, हम जौन कहबा काम करे, हम कुल करब साहेब। प्लीज साहेब, गोड़े गिरत कुल करबू तू? हाँ, हम कुल काम हर काम करबू? कुल काम करब, झाड़ू पोछा कुल करत है साहेब, और का करे बस साहेब। चला ठीक हो, हम बहुत काम बताई तोहे करे के, ठीक हो? चला ठीक, कितना जरूरत रहा तोहे? हमें? हाँ। 30,000। जितना पगार ना, उससे ज्यादा तोहे पेमेंट चाहिए। चला ठीक हो, दे देत हई हो पैसा। हमरे मेहररुआ से खराब थोड़ो बा, जवन 50,000, 60,000 महीनों में फूक देत है। दे देई उतना, कहूँ न कहूँ हम एडजस्ट कर ले। चला ठीक हो, नंबर उम्बर हो कौनो? साहेब, हमरे लगे नंबर ना बा, हम केहू के नंबर मांग के ला देवे। रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन, हम भेजत हई। कोई नंबर याद हो तो बतावा, हम मार देत हई ऑनलाइन। साहेब, हम नंबर हाँ, ला डायल करा। हमरी याद बा एक नंबर, रुका। हाँ, मार। 30,000 नहीं देब तो कम से कम हमें जान ला कि 1 लाख के फायदा भी चाही। साहेब, ला। ठीक। 30,000 ने? अब जान ले तोहार यहीं पेमेंट और ड्यूटी फाइनल होइ गए। ठीक सर। समझू? अब हमरी यहाँ तोहें परमानेंट करे के बा काम। ठीक हो साहेब। हाँ, अब पेमेंट दे देत हई। चला, पहुँच गए। ठीक हो साहेब, फोन करके उनका बताई दे, नंबर दे दे, बताई दे। ठीक हो, हम कहे घरे ओरे त ना जाए के बने? नहीं साहेब, जाए के बाटे, अब उनका तबीयत खराब बाटे, बतावा। अरे दगाबाजी जिन करू, नाहीं त हम फिर पकड़ब जाए को नहीं क्या अशोक के। नहीं, नहीं साहेब, कोनो बात ना बाटे, हम ऐसा शिकायत न देब, हमार पति चला ठीक हो, तब चला जा इलाज करावा। ठीक हो साहेब। चली। कहाँ ये 30,000 रुपये फोन पे कइ दिहेन? नाम चेक करी तो हरिंदर की है। चंपा आए रहीन त अपने आदमी के नाम हरिंदर बताए रहीन। शायद लागत चंपवा के पैसे देहेन है। कहो हे। का? अरे भाई, तू हरदम बैठे रहबा, चाय पाय बनइबे, चाय लियो पी। तोहर नौकरनिये कहाँ गई, चाय हम बना के पियाई? अरे यार, कुछ ओके दिक्कत होइ, चली गई घरे अपने। ई कौन बात है? अब एको दिन काम केहे ना आए भे, तब तक दिक्कत तोहे ना बताइस का? हमें त ना कौनो बात ना बताइन। सोचत होई मालिक से कहा रहो, एक बात भई बा त मालिक से बताई। तू है ना, ओकरे आदमी की तबीयत खराब होई गे। हमसे कहिन कि हमें छुट्टी दे दे, हम कहे जा तब। अच्छा, ई बतावा, जा कुल छोड़ा बहावा, कब आवे के कहे हैं? अहीं कहिन तबीयत ठिकाई जाए तब आई। अच्छा, हमें 20,000 रुपये देता, हमरे माई की तबीयत बहुत खराब बा। जानत है भाई, अकाउंट खाली चलत बा, 1 रुपया बा वो ना, और तोहे पैसा देई, पैसा देई। अरे महतारी हमार बेराम बाटे, कहे कि पैसा ना मांगे, ना देहस बिटिया होई के। ना पैसा। पैसा ना आइबे? ना। और एक दिन वो आए काम कइ दिन, उन्हें बिने 30,000 रुपये होई गे, कहाँ से फोन पे बा मारा है? चंपवा के मनइये का नाव है? हरिंदर। हैं? हरिंदर। यह 30,000 रुपये का फोन पे मारा है? मारा ना बा, तोरे समझ में आवत है, डिजिटल हऊ, समझ में आवत तोरे कुछ? तोहे का लागत है? आई हमें चूतिया बनवे। अरे तो मार दे, तो रहे ही काम धंधा करे। एक दिन काम ना किहिन, पता लागले चली कि पैसवा तक। नहीं, नहीं, लेके ना जाए, ओके खराब जिन। अब हमका बिना ना पैसा बा। तो ना बा त का करी? कतौ व्यवस्था कर दा, लेकिन दा। ना, हम पैसा वैसा इस समय ना बा। देबा कि नहीं आए पैसवा? पैसा ना बा, फालतू हमसे जिन कहा करा। हट जाओ। पैसा ना आइबे? बतावा, इनकर विचार कुछ बदले लायक बा लागत बा। हमका बिना इनके पैसा ना आइबे। एक दिन काम ना केहेस, ओकरे बाद ओका पैसा, वो 30,000 रुपये। कतौ चाल तो ना कौनो गड़बड़ होत का? अब हमका पहरेदारी करे के परे, विश्वास ना करे ले आए बा। एको महीने ना बीता, 30,000 रुपये चली गई। चला, तोहार रक्षा हम करब। लागत नौकरनिया सही में हमें चाल खिलाए के चली गई, अब आई ओए ने। चली फोन लगाई। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बैठा। साहब। तो कहे रहू 5 दिन बाद आइब ने? साहब, हमके जल्दी जल्दी काम कराए, डॉक्टर आराम बाटे, कहन कि जा तू अपन काम उम करा। अच्छा, अच्छा। हाँ। जा, अच्छा, चाय लेके आवा, मैडम जी बनाए हैं किचन में, जा। ठीक साहब। जा। दिन पे दिन हरियरान चली आवत। 25,000 लेके लागत जूस पानी मारत बा कहा। साहब, मैंगो जूस लाई? नहीं, चाय लेके आवा, चाय। अंग्रेजियो जानत हो, मैंगो जूस मारत है। ला साहब। बैठिए, बैठा। अरे बराबर में बैठा, का बा? नहीं साहब, हम छोट मनई है, तोरे बराबरे ना कबो हो अरे पाई। बैठो, कोई बात नहीं, बैठो। ठीक, बैठ जाओ। ठीक हो साहब। अम्मी कहत रहे ना, आप बड़ी अच्छी लागत हैं। अरे साहब, ई का कहत है साहब, ऐसन मत बोला साहब। त एमा का गलत बा? अच्छी लागत हिन, हम कह दे आप बहुत अच्छी लागत हिन। हाँ साहब, ठीक हो, लेकिन अच्छा ना लागत हमें सुने में। अम्मा, कवन बात बा? हम चाहब त अच्छा होइ जाई ना। अच्छा साहब, आप अच्छा आदमी हैं ना। तो हम कहाँ कहते हैं हम बुरा है? ठीक साहब। साहब, तोहरी के ना केहू के घरे में ऐसन, मतलब, इतना संस्कारिक आदमी केहू के घरे में नहीं है। बतावा, नौकरानी के अपने घरे खटिया, मतलब, ओथा बैठा हैं, बेडे बैठावत हैं, तख्ता बैठावत हैं, इतना इज्जत भाव देत हैं, ऐसन। अच्छा, आप ई का पहने हैं कनवा में? साहब, पितरी के काने मन के पहने हैं, गिलटे को। इहो बहुत सुंदर लगत है। कुल मिलाए के आप बहुत अच्छी लगत हैं। हाँ साहब, सोचा था कमाए धमाए सोने ने बनवाए ले। आपके जैसे हमार महारानी होए के चाहत रहा। ई का कहत है साहब, तू ऐसन बोलत है जैसे लागत है कि मतलब आपके अंदर का चलत है साहब? का चलत है? जौन चलत रहा कहि देहे। तो मैं कौन बहुत खराब बात बा? बैठा। आज हमार स्थिति खराब बा, चाहे जे जवन बोल ले। बैठा। नाहीं साहब, हम ठीक है, खड़ी है साहब, कौनो बात ना हो। साहब, आप बहुत फूकत हन, जैसे लागत आप नजर उजर झारत हन का? हम जवन कहब तू करबा कुल? अब साहब, अब कवन काम करब? इतना कुल त करत है काम धाम, अब का करी बतावा? अरे बहुत काम बा। और कौन काम बा साहब? याद करा। चला पहले तू साहब, मैडम जी बुलावत हैं, काम वाम कैले। ना ना, 50,000, कितना हमार ले, 30,000 ना? 30,000। के महीना का होता है उतना? अब कितना साहब, इतना करबे ना काम पूरा, हम अपन जोर जबरदस्त, मतलब खूब लगाए के अपन ताकत कुल काम करब। चलो ठीक है। ठीक है साहब। जा। जाती, मैडम जी बुलावत हैं। लाइन पे तो नहीं आवत भी जल्दी। अब कौनो दूसर गेम खेले के पड़ी का? चला। चाय पाय अब निक लागत ना अब हम्मे। ई मालिक, अरे, ई मालिक हो, हैवान हो, बतावा, शैतान त लागत एकदम, मालिक ना है हमार एकदम। अब हम का करी, खाली एकर नदी गाड़े के पैसा कैसो जौन लेहे है ओका उ कह दे, अदा कह दे। हम नहीं, अब इहाँ से हमरे बस के ना रहब भैया, हम चली जाब, भाग जाब इहाँ से। नदी गाड़ा के इरादा ना सही लागत है। चलत है यही नौकरानी वाले रूम में आज रहब, अब ओके जरूरत पड़बे करे तो हम फिर आए, तब जाए के हमार लागत बात अब बन जाए। हमरे मेहरारू से तो बड़ी मस्त लागत है यार, नौकरानी के मेहरारू बना ली क्या? चक्कर में तो पड़ा है, लेकिन जुगाड़े ना से ठीक आवत। भैया। बोलाई का? चंपा, ये चंपा, चंपा। हाँ साहेब। तनिका नमकीन बिस्कुट लेके आवा, हम तोहरे रूम में हई। हमरे महारानी त ना है न। ठीक हो साहेब, लेके आवत है। आवा। मलकिनिया त हमरे गए बाहरे बही, अब खाली नौकरानी बा। ला साहेब, दिन रात परेशान करे हैं। बैठा। काम करावत हैं। ठीक हो साहेब, चलत है, कौनो काम और है बताएं, पुकारी हैं आप। ठीक हो ना साहेब, चलत है, कौनो गलती हो माफ किया साहेब। अरे साहेब, ये का करत हैं आप? चंपा। हाँ मैडम जी। ई सब का होता कहो? का ई सब का होता? कुछ ना। मैडम जी, मैडम जी, गलत जिन माने। यार, मैं फंस गया रहा। प्लीज मैडम जी, हम ना गलत है। साहेब, का बताई तुमका? साहेब ने, चला ठीक, कौनो गलती ना करे है। ठीक मैडम जी, हम चलत है। हम तो आ रहे साल धोए बिना, चंपक दे बिना। और चंपक रूम में तुम्हें का जरूरत आवे के? चंपक रूम में थोड़ा हमें 4-6 दिन से बहुत अच्छा लगत है। ये भी आए रहे, काहे से मैं देखा लेटिए उटिए, अब साफ सफाई रहे लग ना। अच्छा, तोहरे में बेड, तोहरे में सोफा, सब कुछ तोहरे में व्यवस्था। ए, गलत मत समझो तोहरे भाई। में। ये चंपक का बड़ा वाले रूम में तोहे बड़ा अच्छा लागत है। गलत मत समझो। तू नौकरानी के रूम जब देहे हा, तो एम्मे काहे आ जात है? ए, सॉरी, अब नहीं आऊंगा, माफ करना। चला ठीक हो, आज के बाद आइंदा ये रूम में ना ही आवे के ऐसा बा। नहीं बोलते बाबू, नहीं आऊंगा, चलो। बहुत मन बढ़त बा तोहार। चलो। मेहरारू हमार न सकाई गई, अब हमें बच बच के रहे के पड़े। झाड़ू लगाए देई। साहेब नीयत एकदम गंदा, बताई कितना समझ ना आवत। आज मैडमो जी गुस्सात रही न। झाड़ू चंपा। लगाए देई। हाँ मैडम जी। अब हमरे लगे एक ही काम बा। का? हम ई कहत रहे ना, आजू से तू ड्यूटी पे जिन आऊ ना। ठीक हो मैडम जी। अब तू कहीं कहीं और काम हेर ला आपन। ठीक हो मैडम जी। काहे, कैसे कहा तू मैडम जी? ऐसन कुछ ना हो, हमार कौनो बात होत मत सोचा, ठीक हो? हमार तबीयत ठीक होई गई बाटे। अब जौन हम काम हम कर लेबै ने। ठीक हो। हाँ, दवाई उवाई भाई ठीक होई गई है, अब हम अपन काम संभाल लेब। ठीक हो मैडम जी, चलत है मैडम जी। हाँ, तू कहीं अच्छे सेट किए काम पकड़ ला। ठीक, ठीक है मैडम जी। ठीक, जा। हमार देखा काम सरवा सेट होत होत आए के बीचे में। ऐसन कौनो जुगाड़ लगाई थी, जरने एकर खतम होइ जात न, तब जाए के हमार एकदम जान ला कि सही रहत काम। एके अपने बीच में समय हटावे के पड़े। का गेम खेली कि यहाँ से चली जाए? यह जुगाड़ लगाए गई, इनकर जरन खतम कर लेई, ओकरे बाद हम और नौकरानी नंबर वन होइ जाई। नौकरनिया ठीक ही ठाक हो, बात मानत बा। 30,000 रुपये हमार लेहे हैं, किस मनही न, जौन कहब कुल मनही। अगर न मनही तो 50,000 और दे दे। चला, कहाँ पैसा क कमी बा? हे हो। का हो? हमरे भाभी ने तनिके हॉस्पिटल में भर्ती हैं। हाँ, हाँ। 4 दिन बिना जात है देखे। अच्छा। हाँ। जा, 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 जा। आ जाऊ, टाइम से आ जाऊ। अरे आ जाब, सहूर। हम ई कहत रहे ना, ना जाए के बा तोहें। पगलान है का? के घर दुआर के कुल देखे ओखे? अरे 4 दिन बने ना, खाए ना, लिखे ना। एक दिन ना जाए के, हमार दिमाग गड़बड़ान रहा कहूँ जगह। अरे नैहरे से हम अपन रिश्ता ना तोड़ब। ना, ना भैया, हम घर दुआर ना देख पाई, 1 मिनट तोहें ना जाए देब। पागल हो, बैठा। यही नाते हम तोहें जात की जवन है बतावत है, पहिले ना तोहसे ना, पूछे। ना, हम ना जाए देब। नहीं, हम 4 दिन में आइब। कैसो गाउत है, यही बिदा कहे है ताकि तोहन लागे न कि हमार आदमी हमें प्यार ना करत। चला कैसो गाऊ, जवन सोचत रहे दिमाग गेम तोहई खेल दहू।